जनता ना है। ए, लखा रे वहीं, क्यों नहीं आया रे बाबा, अब सरवा को है। अब रुक जा। मजा आवता मालिक। हाँ, हाँ, चलो, चलो। तार वार तो बांध है ही चारों ओर। अब खोद डराई जल्दी जल्दी, ना ई पट्टा क जमीन या, और ये बड़ा लफड़ा। खोद के हम देवाल तुरंते डाई, जब तक केहू आवे, पूरी ने कंप्लीट। हैं? ए, ई का करत है? तोहका देखात नाहीं न काव करत ही हम? देखात तो बा, पर ते हमरे जमीनिया में काव करत ही, ई बताओ। क्या तो तोहार जमीनिया? ई हमारे बाबा पट्टा पाए रहन, पट्टा। पट्टा? और का? पट्टा वट्टा ना, इसको पट्टे पट्टा मारब, हम ना करे अब। काम होए और चुपचाप चला जा हियां से, ना आवे हम तोहका बुकनी बना देब, बुकनी। बुकनी बनोबे तू हमें? और का? तहार जौन बाबा रहिन ना, हाँ। वो हमरे बाबा का ना, हाँ। लिख के गए रहिन है, अभी जमीन हमारा है। तुम्हें कैसे पता चला? तुम्हें कैसे पता चला? हमरे बाबा लिख के गए रहिन? और का? बुढ़ऊ? हाँ। वो कैसे लिख दी हैं? वह तो पढ़े लिखा ना रहिन, अंगूठा छाप रहिन, अंगूठा, उनका कुछ ना आवत रहन, कैसे लिख दी? ई कुल हम ना मानब, हम भैया अपन खनबे पूरा ने। काम रोक दा, काते ही काम रोक दा ना तो बहिन जनता ना है। ए, लखा रे वहीं, क्यों नहीं आया रे बाबा? अबहिन रुक जा, हमें कहो जानता है। अरे हम भाग ले अबहिन कहीं। अगर देख लिया, तू गिरौबे तो हमहू गिरा देब। बस इतनी भलमनसी द्या, ना होए यकीन तो नेकपाल बलाए ले। चला बहिन, दूध के दूध, पानी के पानी हुई जाए। हाँ, चला ठीक बा, पानी के पानी और दूध के दूध हुई जाए। चला। चप्पलवा पहन ली, लड़का बना है। आवा, जल्दी। हमसे बहुत ज्यादा टेर्रात रहिन। ये ऐसे ना बहिन। बहिन जानता ना, चल रहा है ना? हाँ बहिन, हमरे तू ना जमीन टेर्राया। खोदत आ तू। डेराई था, लेकिन इतना ना, थोड़ मोड़, जान ले हा। तनियो हमें तू? तू तनियो बे? तनियो बे बहिन, तू डंडवा ला ही पीट देबे। चला, नेपाले फैसला करिए। हमसे दूरे रहा तू। हाँ, तू दूरे रहा, तू है कोने, हमें है कोने। ते फिर लगे है, दूर रहो। तू फिर लगे है, दूर रहो। चला, नेपाले फैसला करिए आज। अरे रुका, फोनवा लगावा नेपाल का। हाँ, सही कहा था, लगावत है, लगावत है। लगाओ जल्दी। जल्दी होत लगाए ला, रुक जा 1 मिनट। लकवा खोले तिरछा मिर्छा तबे तो। फोनवा ना जात बा, बैलेंस नान का तोरे में? जाए, जाए। टू टू करत बा। अबे यार। बहिया में कसी के सैया। हाय दैया, मार डाला रे। बहिया में कसी के सैया, मारे लो। हाँ। हेलो। हेलो। लेखपाल। हेलो। लेखपाल। अरे यार, लेखपाल तो हम ही, तू के बोलता? लेखपाल साहब, हम गिरधारी बोलत हई। गिरधारी? गिरधारी, गिरधारी। हाँ, बोला। अरे लेखपाल साहब, हमार थोड़के पट्टा क जमीन रही, वही में हम ने खनत रहेन। और पड़ोसी हमका बहुत डिस्टर्ब कइ दे हैं यहाँ। वो एक रच के नाप देते हैं, ना तो इतना जान ला विवाद बढ़ गया है कि या तो वो लंबा हो जाइए या तो हम खंबा हो जाए। चला ठीक, रखा, देखी आवत ही कुछ देर में भाई। ठीक बा लेखपाल साहब, ठीक। ठीक। ए पियारो, पियारो। का साहब, के बुलावता? अरे यार, यही जो हम परसों गौना रहे ना, हाँ। पता न काने के गिरधारी है ना यार, उनके जमीन नापे चले के बा। तो ठीक, कौनो लग्जरी गाड़ी के व्यवस्था करा, ताकि धूप में जौन बा राहत रहे कुछ। ठीक? हाँ, ठीक कहता, घमो बहुत होत बा। हाँ, देखा ना, उन्हन कहता लाठी चलाए ले। ठीक बा साहब, देखा। ठीक बा, जा देख के आओ, ये हम बैठे तोरे पानी उनी पिए थे। हाँ, पिए। चाहे नक्शा उक्शा ले लिया अपन और नापे पे वाला। हाँ, हाँ, जल्दी। अरे यार, देखा तो भैया। काव भाड़ा वाड़ा लेके चलत है? कहाँ जाए के बा पियारो साहब? काव, तू हमका कैसे जानत है? अरे हम सबका जानी थे, हम जानती नेकपार के पियारो है ना। ओ, हम सही सबका जानी थे। कहाँ जाए के बा? अरे जाए क रहा ठी पड़ोसन गाँव बा, तो थोड़ा लफड़ा वफड़ा रहा जमीनी के, तो लेखपाल साहब का जाए क बा नापे ऊपर। चला। केतना लेबे? अरे आपन आदमी है, दे दिया सोच समझ के। चला राजू, आवा लई चला। चली? हाँ, थोड़ के दुइ पैसा ज्यादा बताया। हाँ, हमरो कम होइए ना। लेखपाल के पास पैसा बहुत है। हाँ, आवा। लेखपाल ना झटका मना बा, झटका उटका ना लागत। हाँ राजू, लागत तो बा। चला, फीता उता ले ले ही। तो बड़ी धूप है ससुरवा। लग्जरी गाड़ी लेके तब चलबो करब, ना त नवे नपे आज। अरे लेखपाल साहब। हाँ, कहो, मिल गई? आ गया। बहुत लग्जरी गाड़ी बा। ये कौन लग्जरी है यार? अरे बैठा तो एक बार। एसी सुविधा बा कि ना एमा? अरे सब बा। पीछे लाओ यार। का मालिक, लावत है। उठा के बैठा पड़े कि बैठ लेबे? ना, हम बैठ लेबे, इतना बा। अरे, अरे, ऐसे घाम धूप ना लागे। No, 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 no. चल, जल्दी जल्दी चला यार। तो लोहा पे दे। सही मालिक। हाँ, चला, चला, जल्दी जल्दी चला। एक काम करा, पियारो, तू हमरे पीछे दौड़ दौड़त आवा। हाँ, चला। ना के भरोसा ना, मार डरे उड़ाइ देबा हमका जौन बा एसी कही के। चला। मजा आवत बा मालिक? हाँ, हाँ, चलो, चलो। रुका मालिक, फोन आ गया। का भा? हेलो। हाँ। अरे यार, हेलो नहीं, चलो। चलो यार। ए, चलो, चलो, चलो ड्राइवर, उधर नहीं तो यार लड़ाई हो जाएगी। चल, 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 चलो। लेखपाल साहब, देखा पहुँच गए कहाँ? देखा पहुँच गए कहाँ? एका पहले अपन लग्जरी हटावा यार, ए ड्राइवर। हाँ मालिक। तो एक लग्जरी हटावा अपन। हाँ, हाँ, ये बगियो त कहे रहन हो। हाँ, फोन में कहे रहा, लागत भाई है यार। हाँ, हाँ, ये चला ठीक भैया, चला देख लीन जात बा। देखा। कोनो तो तरह के व्यवस्था बा, ऐसे बा हो? अब कूद पड़ते हैं। कूदब तो है ये ही। चला ठीक बा, जा अब तू। देखा पिया। कितना हुआ? 500। 500? ससुर, 500 ता पूरा ही लग्जरी गाड़िए खरीद लेब हम। मालिक, ये तय भरा 500। कुछ ना हम जानित, 500 न मिल पाए इतना यार, इतना भाड़ा थोड़ो बा। दे दे मालिक 500, 500 आपके प्यारों से तू लेखपालिस बकवास करबे? तहार ठेलवा, तहार जमीनी जानता पूरा नाप देब तालाबे में। बड़ा भा तू। ना मालिक। एका समारा यार तू, छोट मोट बने यार, मुँह लगावत है हमरे। Loser. देखा था पियारो, उम्र में कितना बड़ा हमसे, लेकिन मान लेखपाली को रौला है। नमस्ते करता हूँ। देखा था साहब। अच्छा चला एक काम करा, तू रौला वौला ना देखा, जा तू लाओ बाजार से बढ़िया मछरी और बनवा जाए। आज जानता अब आओ यहाँ थका मना रहा, चला तू घरे चला जा, हम देखत ही अपन। कौन मछरिया लाई? अरे कुछ ले, पहिना टहिना सहिना जा, जो मन चले गए। पहिना लेबू है। हाँ ठीक ठीक, जा तू अपन आराम से। हाँ तो किस मैटर रहन हो, का हुआ था? लेखपाल साहब, ये जमीन के विवाद रहन। कोनो विवाद ना लेखपाल साहब, वो जमीनिया हमरे आटे, ये जबरदस्ती खनत रहे हुआ। अच्छा चला आवा, चला देखी, आवा। रुका पहले चश्मा लगा ली, 10,000 चश्मा, तबे तो रौला जाना है कुछ लेखपाल के। कौने कंपनी का लेखपाल साहब? ले लो कंपनी का। अच्छा लेखपाल साहब, पानी वानी मंगाई? हाँ, तू यार एक नंबर का आदमी यार, बाकी ई साला को कोई मुँह बा कब्र लखा था, पानी ना पूछ पावत बा हमका। जा तब तक जो कहती ओका बतावा, ठीक बा? मंगाए ही, लड़कवा का बुलावे। नापो तो लागे रहे। चला। लेखपाल साहब, चला जल्दी, चला। साले, लेखपाल साहब, लेखपाल साहब, कहाँ चले? एक तो यार साले के गरीब है, शकल में ऐसे बात करे ना चाहिए। चली, चली, चली। क्या बताओ तुम, जो पूछे थे ओकर? तो नाश्ता पानी कुछ मंगाया ना? ये तो तबो ठीक है, कुछ तो मंगावत बा खाए पिए ताई। पूछा साहब, का पूछत रहा? नाम का बताए? साहब, गिरधारी लाल। गिरधारी लाल? हाँ साहब, ये घर वाले रख दीन। साहब, हमरो मुरारी लाल। बियाह सियाह होइ गया होता है? हाँ साहब, होइ गया बा। कै सढ़ुआइन जा रे तोरे तो? साहब, एक्के सढ़ुआइन बा, लेकिन वो भाग गए साहब। भाग गए? चलो, चलो, एक नंबर बताओ। लेकिन साहब, नंबर तो खेतौनी में लागत ना, उनके नंबर का करबा जान के? हमसे बतूनी देर से ना करा, ठीक बा? लेखपाल हम कि तू है? आप हैं साहब। तो बताओ नंबर। 97, टका लिखा थे, टका लिखा थे। ये हमारा पर्सनल बेटा, तू 62। साहब, ये देखा, हमरे सढ़ुआने के नंबर लिखा था। हाँ। नहीं, लिखे नहीं, लिखे, बोला, बोला। हमारा, चला, बोला। 62 18 25। बस, बस, रहा देते। हो मुरारी, तो कैसे सढ़ुआइन है? केस मूड़ हिलावत है ते? साहब, एको ना बाटिन। साहब, ये आपन सढ़ुआइन बचावत हाँ। तो नंबर बताओ, नंबर बताओ। ना, ना साहब। साला यार, तोहसे बड़ा गरीब निकला है, के पास सढ़ुआइन नहीं, नहीं। कहाँ है ये खनत है? हाँ, हाँ साहब, यार ये खनत रहेन। चला आवा, अंदर आवा, चला। चला लावा, फीता पकड़ा है, का बतावत ही। चला फीता पकड़ा, रुका, बतावत ही तो काम। गिरधारी, तहार जमीन जौन बा बसंतू खेते से 2 लाठा दूर परत बा। साहब, रच के 1 मिनट बहरिया आवा। चला आओ। ई जमीनिया साहब हमरे में नाम सही सही? ना, ना, तब काती सही सही नाम जमीन तोरे में। तो कैसे न कैसे हमरे में कैदा साहब। मतलब तू उनका घूस देता है? चला 10,000 दे। 10,000? पता ना, पता बा, लेखपारी कढ़ाई में कितना मेहनत लागत, कितना रुपया लागत, कितने तेल लगावे पड़त है। यहाँ 5 लीटर तेल खत्म हो गया हमारे। 10,000 लागे, लाव दे, और जब पट्टा कहता है, जौन बा, रहन ता पट्टा हम लिखवा लेई ना, तो वो कहते बैनामा लिखवाए हैं, तो हम कह देंगे। तो 10,000 व्यवस्था करबे कि वही दे दी? नहीं, नहीं साहब, हम व्यवस्था करब। चलावा, उनको शक ना हो ना, आप जाने। नहीं साहब। मुरारी? हाँ साहब। यार, कहा तो सही है, जमीन लिखवा रहा, लेकिन यार, तोरे कुछ कागज पत्रा बा ओके? साहब, घरा देखे के पड़े, कागज तो होबे करे कागज से। ये मत यार लिखे बा, तो दादा जौन बा लिखे से पहले मर गए रहने। इनके दादा जौन लिखे रहने, तो दादा पहले मर गए, जौन बा ले ना जाए पाएन, काव बा, काव कैसे। तो ठीक है साहब, पर आप हुआँ काव करते हैं खुसुर पुसुर? तोर काव का मतलब बा, घूस लेत रहे हम? जौन कमाई, मेहनत कमाई, जौन बाटे खाई, हम जानता है। घूसखोरी वाला काम ना है ना हमारे। देखा यार, कैसे का बा, घूस लेते हैं हम। हम ये दुकान चिर्री पर जा, हमारे तार पे नापे, का बा, घूस लेते हैं। हुआँ घूस ऊस के बात ना भाई भैया। तो साहब, माँ जमीनिया वाला। चला देखा जाए आदमी, तू जा अपन पूरे कागज व्यवस्था कर, कागज लेकर आओ, तब बताई तो काम। तहाँ एक ना होए। ठीक बा। ठीक बा? ठीक बा साहब। चल भाग अब जे। जान यार, चनियारी से का लखा था? चला साहब, आओ, चलिए अपने से। चला, पहले जो पानी का, चला, पानी व्यवस्था करा यार। हाँ, चला। हो, तो माला भाई, मत कागज व्यवस्था कर दीस ना, उल्टवासी मुँह न पिया, डीएम साहब ले चला गया कतौ ना, फिर बवाल होइए। यार, तू एक काम करा, हम तो माँ तो जमीनी कह देते हैं नाम, तो तोहका जौन बा अपने हिसाब से जौन बा डील करे के, माला मारपीट में संभाल लेबे कि ना, कुछ है कि ना, तो एकदम ना वैसे कूदत हो। नाही साहेब, संभाल लेब, बहुत दम बा। चला देखा भियान ओकर कागज लेके बलाई, आवे द कागज लेके तो बातचीत होई, हैं? ठीक बा। चला ठीक बा।